हाल चाल तो ठीक है, खायन वायन और काम धंधा तो बढ़िया चलत है, लेकिन अब उ का है कि छुट्टिया नाई मिल पावत है अबही, तो अबही नाई पइबे, एक दुई महीना बाद अइबे। और तोहार तबीयत ठीक है? खाई उआई और लड़के ठीक रहत हैं? अरे कोई आई जाई तो सर सामान भेजाई देबे। ठीक है, कोई आई जाए तो सर सामान भेजाए दिहो। न तो कौनो ना छुट्टिया मिले तो चला आओ, बहुत याद आवत है तोहार, अत्ता दिन होई का गए। अब त्योहार आवत है गुड़िया, अब तो त्योहार पे जेते अपने घरे। हाँ, त्योहार तो अउते है, लेकिन अब बताओ का कही, जब छुट्टिये नाई मिलत है तब कैसे चला आई? पतोहिया, ओ पतोहिया, के हुए रे बाबू से बतुआती? ला हमहू बतुआ ली दुई बात बाबू से ती। अरे हमार लड़का अतना दिन गए होइगा परदेसवा का, और नाई बतुआने ने बहुत मुँह लाग है। ला बतुआ ली दुई बात, देखी का हाल चाल है। हाँ अम्मा, उ नहीं हुए। वह हाल चाल पूछत रहन कि और का हाल चाल है, खाना पानी खाए हो, काम धंधा चलत है कि नाई चलत है। बतुआबो तो हले तुहू बतुआई ले देगी, मोबाइलिया बतुआई ले तुहू। हाँ, लाओ दे दे, बतुआ लेते हैं, दो बात हम हैं। हेलो, हाँ भैया, का हाल चाल है? और ठीक रहा तो पुतऊ? खाना वाना खायो पियो? काम धंधा बढ़िया चलत है? तबीयत पानी ठीक रहत है? हाँ अम्मा, हमार तो तबीयत पानी ठीक रहत है और काम धंधा बढ़िया चलत है, खायन पियन और तू खायू पियू और तू ठीक रहत ही, कोनो दिक्कत उक्कत तो नाई है? अरे पैसवा दीत है, अपन सर सामान सब खरीद लिया करो, जौन काम लागा करे, ले लिया करो मोटका सेती पैसवा, और ना दिए तब बतायो हमें तू। हाँ भैया, तबीयत ठीक है। अब बुढ़ापा तो हइये है, कुछ कुछ कमजोरी आवत है देहिया में यहाँ, और तो ठीक है। ठीक है अम्मा, गउँवा का एक जने जाए वाले हैं, तोहे खरते काजू बादाम कुल भेजाई देबे, और तू खायो, चना ले लियो और सुबेरे भिए के खाई लिया करो। ठीक है हमार बच्चा, भेजाई दिहो। ठीक है अम्मा, रखी थे, अब जाए थे कामे पहिया जाए खे। और ठीक है, आपन तो ख्याल रखो। ठीक है हमार पुतहु, हम आपन ख्याल रखब। और चला आवते त्योहारवा है। ठीक है अम्मा, छुट्टियाँ मिलते ना है ना तो चला आवते, अच्छा मिली उली तो चला आइबे, ठीक है। मोटका, जा तनी हमें खर्चे ले आओ, खाना ना तो खाई लेते हैं तो। अरे जा, आज पास्ता ही बना के ले आओ, वही खाई ले तनी, मन कहते खाए। जाई थे अम्मा, लाई थे, जाई थे लेके आई थे। अरे अम्मा, बैठी का करत हो अकेले? खाना ना खाई पियो कि खाली बैठी ही हो? आओ उनका कुछ भैया के हाल चाल मिला रहा बड़कनू के? कब अइहें, गुड़िया है, अइहें वइहें नहीं? नाही दुलहिन, भैया के हाल चाल ठीक है। अबे बतवाने नहा, अब खाना पानी जाई थे खाए। अबही कहन है कि जाओ पास्ता बनाई ले आओ, मोटकी 1 घंटा लगाई, अबे लेके आवत ही, तब खाई थे। आओ बैठते तुहूँ, सुरताई लो, आओ बैठ के, कहाँ जात हो? नाही अम्मा, जाइत कहूँ नाही है। जा रहन खेते कइहाँ, कि जा रहन खेतवा देखे, कोनो जानवर वानवर तो नाही बीवा उवा कचरत है। धनवा बैठाई का है, कचर दिहे तो नुकसान हो जाई, जाई देखे उधर। अरे आओ तेह सुहताई लियो, का तेरे घरे में नुकसान हो जाई। अम्मा, कहा थे तो आई थे। अरे ई मोटकी पूरे बरात के खाना बनावे लाग दादा। अरे खाली पास्ता बनावे कहे रहे, इहो तो ना कहना कि दाल भात बनाए ले आओ, अबही ना लेके आए। अच्छा भूखिया मर जाई तब लेके आई। अरे अम्मा, जिज्जी लौटे हुई हैं, काहे का इतना परेशान हो? अरे अम्मा, ले आन पास्ता, तू खाई ले, दक्षिणा हो गई, नू खाई ले। दुलहिन, तुहू खाई लो तनी भर, खाई लियो। नाही अम्मा, तू खाओ, हम खाना पानी खाए का ना, मैं भूखिया ना है, तू खाई लो। अच्छा ठीक है बच्चा, हम खाई लियाओ का। नम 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 नम। ठीक है मोटका, हम खाएन, और ले जाओ और थोड़ा तुहू खा लो, कितना कुल ले आए रहा। जाई थे अब खाई ली थे हमहू और का। देखा थे बहिनी, जब बुढ़िया खाई ली सी अपना घाई गई, तब हमने बात पूछी सी कि या तुहू खाई लो। ई बुढ़िया भैया हमार तो बहुत जीव कच्चा करे ही, दिन भर कही ई बनाई दे दो, ऊ बनाई दे दो, आ जौन खाना बनैबे नाई कही कि ला चुपचाप से खाई ली। मगर अब का करी, दे दी थे कि बूढ़ पुरनिया होए, लाओ दे दी। आई कचुआए ही बुढ़िया, कचुआए ही, अब अपना खाई ली थी तो हमें का दे, आओ तुहू खाई लो। पेटवा भर गए तब हमें ताकी सी। अरे मोटकी, का वैसे खड़ी बरबरात ही रे? कुछ ना अम्मा, जाई थे हम। और दुलहिन ठीक रहत ही हो? हाँ अम्मा, ठीक रही थे, अपने हाल चाल बताओ। हमार तो हाल चाल ठीक है, और घर के काम धंधा करियो, चौका बर्तन होइगा, खाना पानी कुल है? हाँ अम्मा, सब काम धंधा होइगा। अब तू बैठो, हम जाए थे फिर कामे सेती।